ई दुइ बिटिया ठीक है, इन्हन स्कूल जात हिन और कोचिंग रोज आवत हिन, रोज आवत खूब बढ़िया से पढ़त हिन। एक मिली पोदनवा बा ना, ई 8 साल से हुई एक्के क्लास फेल होत बा, न कोचिंग आवत सही से, न स्कूलवा सही है। डगरे में केहू के चना उखाड़े, केहू के मटर, रोज ओरहन आवत स्कूले में, और हमरे लगे लेके ओरहन आवत ट्यूशनवा में। पंडित नमस्ते। नमस्ते, कहाँ रहा भाई त्याग? आवत रहे, लेट होई पंडित जी। लेट होई गई? हाँ। तोसे आज सवाल पूछब, अब ना बताए पाऊ ना, तो यही डंडा साथ तोका हुरब। पंडित चाहे जौन पूछा, हमें कुल याद बाटे, हम कुल बताई लेबे। आज एक मारे सही होई जा, मनई होई जाबा। हाँ, तो पूछा सवाल। तू बतावा, आसमान में कितनी तरई होत हिन? पंडित जी, जितना तोहरे मूड़े में बार बाटे ना, उतना आसमान में तरई बाटे है। कैसे जानता है तू? हमें पता बाटे, जाके चाहे टकला बनवा गिन ल पार आपन। ये तो बड़ा कठिन काम है, कितना कहीं पे आऊ हम। हाँ। तब एकर मतलब सही बोलता है। अच्छा, दूसर सवाल पूछते ही बतावा। हाँ, पूछा। ये बतावा, समुद्र गहराई कितनी होत है? जितना आसमान क ऊंचाई बाटे, उतना समुद्र क गहराई बाटे है। कैसे पता तोहई? तोहई ना विश्वास होई ना, जाके नाप के देख ला। तो बड़ा कठिन काम, तोहका क्यों न हराई पाए? तू जा, तू अब ऐसे ही रहा, पास हो जाबा, तोहका फेल न करब, जा। जाई घरे? जा, अब रहत पढ़ाई, तू ऐसे पास होबा, जा।